आज तक हमही पीस पोय के देत रहली है, कौनो ना आवत रहनी पीस पोय के देबै। अरे! का करी? अरे, का त देखा, अगियो ना बरत हिय, उहे रखले है, काली पनिया तनकी उबल जात ने, तब का करी? यो छिनारी पनिया जरल हिय, जरी गेली। ए राजा जी, हम कमाइब डॉलरवा, न जाए देब बहरवा ना, त हमरे कहला पे करी ना हाला, लागी जाई नजर। बर्रे। का रे? अरे तोरे अबहीं तक फुकाते रहे, ये अगिये बरे। बाऊ, अपन पानी रखले, गरम हो जात पनिया, तब ने, अरे, आलू उबाले के रखत ही। अरे, कर झमसो, यहाँ पेट हमार सार चूहा कूदत तोहार यही। अरे, अरे, हाँ? बढ़िया ह जर गइला है, तोरे बौरा हमेशा चपले रहेले। देखा। का सटाई दे एकदम धरिया रे। गाड़ी के मुड़े कह देने, काहे उलट देला? आ! पानी रखे है। रोज कचाइन होला ई घर में, ना ई मरी बुढ़वा, ना तोने कवन बेला दुपहरिया बनावे के, हमरे ना समझ में आवत। अरे तू उठली गोरू चौका कैली है, कोयर पानी कई के, एक जने सुतल ही शहर से आयल हन, काली के दिल्ली सुतल हन, उनका तो बेला ना फरियात हवे। तनी 2 मिनट चुपाए ना सकता, का चुपाए के? तोहरे मुँह सुबेरे से उठे, गा कुल्ला करे, दतुइन करे, मुँह धोए, गोड़ धोए। आ! बाऊ, का भेल? कैसे ड्रामा चलावत है रे? जरावत ना है। बनी, 2-3 घंटा बनाई। मूड़ पिरात है ससुर, एक तो काम करत करत भूख लगे। तोहार मूड़ पिराता? हाँ? चुराइनी अस तोहार मूड़ पिरात, जाबू ओकर यहाँ कचकचाबू तब तोहार मूड़ ना पिरात। तुहाँ चुराइन? हाँ। परेतिन लौकत है यार। हाँ, तब परेतिन। तई जब से आए हैं, तब सरवा हमरे घरे कुछ जब से हम आइलिन, हमार करम फूट गल, हमार किस्मत ऐसे लिखल करम है। त हमार फूट हाँ। काहे तोरे साथे बिहे के आल रहली का? हाँ। तोरे साथे बिहे के? हट, हट, यहाँ से हट जा, हम बता। हट, हट जा, हट। हटा बाऊ। हट जा। आ जा, मत। आ जा। अरे गणिया लिख। अरे हे बुढ़ऊ, का बौराय गल है तू? हट जा, हम बनाए ला। बनाए ला। बनावा। बनावा, एको दे भगवान का जर जा, सही रहा, सही है। आय! हट जा यहाँ से। हट। तोरा हाथ के आज के बाद हम खाओ ना। नहीं, आजकल केकरा हाथे खात है, जब से महारानी है, कलौता जब से मरनी है, तब से हम ही करत ही दूसर। कलौता दे, देख ले कैसे कहा था। अगर हाथे हम खा ले तो हम मर जाबा। जिंदगी में सरवा कबो हम खाना ना खाब, अगर हाथे हम खा। आज तक हमही पीस पोय के देत रहली है, कौनो ना आवत रहनी पीस पोय के देबै। अरे! का करी? अरे, का तब गलत बोला? अरे, मैं तो ना, अगिया काम कर दे रहा। ए पतोहिया, हे दरिया खोल लो, ये चोरी गए। हे बाबू, एतका ऐसे पकड़ के, ऐसे हला। आ! नहीं, नहीं, गरम है, तो हट जा, हट जा, हट। कहाँ गए हो, ए दादी? ओके बोला रहे, कहाँ गए हो? ओके सुत्ता जा, तू हमें एकदम मल ले यार, जिंदगी नकुआ ले ले यार। तू जा यहाँ से, टुलिया के से। जा, आटा लिया। अयो माई। आटा लिया रे। आटा लिया। कैसे बेलाई? अरे वो उल्टा है। हाँ? लिया। अरे राम रे। थरिया वाली, अरे भैंसिया बैठी है खाली रे। करौची खाली खाए भी नहीं खाए। एक थरिया खाए को तो। हट रे, हट। हट जा। अरे मोरे माई, कहाँ गइला हो? ये तोहार बहुत चपल हो। अरे बप्पा। आ, ए पतरका, पतरका रे। हट जा। दीदी। हट जा। अरे दूसरा ले जरा। अरे, बाऊ दाब देला ना मैं। का है बाऊ? उठ, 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 उठ। हाँ। बुढ़ौती में एकदम छठिया गया का? का रे? माई तू अबहीं का बताओ? यहाँ सरवा हमार खाए बिना हमार पेट में चूहा कूदत है, ये देखा मटकी भैंस ये चढ़ाए भी आलू अब हाँ। खाए बिना तहार कोहा गरम बना? हाँ। अरे जब करहिया गरम होए तबे तहार कोहा गरम होए। हम सादा जाए। हाँ। अरे बाप रे बाप, ये तो बहुत तगड़ा जरत हुआ। जिंदगी नकुआ लेला। 4 घंटा से खाली है, आग जलाए खालू हवा ताटे। तू एकदम नाश कर देला। अच्छा, ये बतावा, तोहार दिन भर चार थरिया खाई चाही का? राक्षस अवतार है, यह कहा तोहरे पेटवा में। हम राक्षस है? अरे तोहर पेटवा में राक्षस। हम राक्षस है क्या? अरे, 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 भाई। सुना रहा था। अरे, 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 अरे। क्या ना खाई रे? यार, का जाने ना खाई? हटा सा। चला, निकल, हट। हट, क्या ना खाई? निकल जा बाहर। हट। ना बनाए जब सारे का। अगर ओ चूल बुढ़वा बड़ा हरामखोर बा। चूल बा। बूता। आई हो। का अपन बनाए? का संतोष होएगा? करे के ठंडा के तार। हम आराम देता ना खा। अरे मोरी माई हो। का अपन है, हम जात है। अरे जाता लौट के काहे बताया बौराए बो रे, अरे राम रे राम। हाय हो मैया, छी। ई कर झौसी ना बना है, जिन बना। अरे, ये सर। अरे, ए! ओ जा सार अपने काली मैया के शांत करावा। हम सार बनाई ना जाता ना, हमार हाथ जरा जा, हाथ जरा जा। त हमें का मारत है राठी तू? हाँ? खाना खाए के बना दे, खात बुढ़वा तोरे महामाई के पेट में कोप ओलियान बा। सही कहा था। सही, सही कहा था, सही कहा सराऊ। तोही मन बढ़ाया भैंसिया के, ये गदहिया के मन तोही बढ़ाया भैया। तोहरा ऊपर वंगरा डरे, हमरे ऊपर ना चले। बता देत हई तोहे हम। सबेर न होत तोहे जौने खाना पानी चाहे लगत है। हाँ? हाँ? खाना पानी चाहे ना? हाँ, सारे इतना मेहनत करी था। गाय भैंस के केकरा भरोसे हम देखत है। तू का मेहनतिया करत है? क्या गैया देखत है? क्या तोहरा माई के चरावे ले जात है भैया? बतावा हमें। हाँ? का जो ना गाय रख ले तो जो ना और कुल, कुल तो है पास जा में। कह दो भैंसिया करिया ई कंजूसी से कह जल्दी से बनावा, बनावा ना तो उनके हम आज छिल देबे। आ सर, हमार खोपड़िया सनक रहा भैया, जरा जल्दी उठ रे। हमें का मारत है? उठ रे, उठ रे, उठ रे सर। जा, जा, एक आध मटकी कंजूसी से कह बनावा खाना वहाँ। गेहूं ना कटे का? ना कटे। हाँ? ना कटे रहा भैया, जरा जल्दी। आज ना बने खाना, आज तो ऐसे जो ना खिचड़ी डाल दे रहा, खिचड़ी। ना बने खाना वाना। ना बने? बगले हुआ। हाँ? का रे? का बुढ़ऊ? का महारानी? जब देखा तब तोहार रोज का ड्रामा नौटंकी रहा था ना? ड्रामा रे! ड्रामा का ड्रामा लगता? हाँ? ए भैया। कर जाऊ से पछे जाता था। तो हम मर जाब, किरौना पड़ा मोटका प्लास्टिकिया वाला, तो नगर कुलिल के पड़ा। ए बाबू, तोहरे किरौना पड़ा मोटका वाला ढोलवा जवन रहला। हाँ। ए, नहीं, नहीं, चल के अनाथ आश्रम में छोड़ दे, वहीं जो है पड़ा रहा, वहीं बराबर टाइम से खाना मिलत है। सर, अनाथ आश्रम में छोड़बा, तोहर माई बनवाए हैं, जवन चली गए, हमार देना कुल बेच दे। कुल बेच दे भैया, पूरा बेच दे, बे, खाना रहा दे, बे के। पूरा बेच दे। बेच के घाम साल तू जा निकल, निकल, ए, निकल, निकल। देखा, कुल एकदम छीट देल हुआ। का, देखा, मारा का ओके? जा, जा, माई के गोड़ धर। बताई हो भैया, इतना मारे न, इतना मारे न कि जा देखा, किचन में पूरा एकदम फैलाए के एकदम धर दे बाटन। फैला दा, चुलिया खाना खोद। खाबा? हाँ। हाँ, तो खिवात खाना। चुलिया खोद के फेंक दे भैया, जितना ही कहना, इन्हें लकड़ी कुल उठा ले जा। अच्छा, फेंकले बाटे चुलिया खोद कुछ ना के। ओके हम अब लिया जाब नहीं रे, और तोहे देखित के बना खियावत। हाँ। हाँ। जा सार, जा लिया, जा रे, तो उठ यहाँ से, जा लिया, जा, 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 नहीं हरा जा। कुछ ना, तो खाए के ना, बस खाली तो बीमारी हो गया। हाँ। हाँ, ले जा, जा चेकअप करावा। चेकअप कराए। खा, खा, कुल खनवा जात कहाँ हो? गाड़िया में जा, सार, हम कहाँ जात है? कहाँ जात रहा सार? हम पेटवा में जाए, और कहाँ जाए कुल खनवा? खनवा देखा था, सार निहारा था। जाए देखी का करत, ओके मारे होगा, तब देखा हम ओके लिया चला जा। ना तो का कहला बा भैया? कोर्ट कह दिया, पुलिस कह दिया, सार हमें गिरफ्तार कराए के हमारे तरी जाम करवाए दिया तू सब। लेकिन केहू के कुछ ना ऊपर है केहू से। हाँ? हाँ। चला, चला, हम आओ आवत है। ताकि भैंसिया गदहिया का कहत है? का अब बिलबिला वो बाइनी, बिलबिला तू। बिलबिला, ऐसा बिलबिलाबो। हाँ? मल्ले एकदम नाश करे के हमार बाजार के भगवती ले जाए, एने खाली ढीड़ा, एने के देवी माई बैठल रहे नी पेटे में, चिमचवो ना हुए। पनियो का गरम होई, कुल खतम होई गल। अरे, कैसन बाबू चलत हुआ था, हमें मारे ना, हाँ? आ गेला तो हुए लेके, आ गेला तू, तोहरे बाबू के लेके, तोहर बाबू देखत ही कुल का कहले, छिच्छी लेदर कह देला हूँ, फेंक देला तसला उसला। तो टाइम से ना, टाइम नहीं बना देते खनवा तय। हाँ? कितना टाइम से? 4 बजे राती से उठा, पूरा कोयर पानी करा, हमहू मनई है, समझला? अब बाबू से लड़ा मत, बहुत हो गला, तोसे हमसे बेजाए बहुत हो जाई। तो कोयर पानी करे तो कितना टाइम हो जाए, सबकरे घरे कोयर पानी, तोरे घरे ना करे खुद कोयर पानी। काली तो भैंसिया गाभिन हो गल, थलकल है बेच जात, बेचला नाही, खाली लालिच में खात है तबो ना मोटात है यार। तू तो हमरे किस्मत में लिखले रहला, फूक दे। अच्छा दूध खवासी रहो, कहा तो नाही बाबूजी ने बेचा दूध, दूध रहे घरे जनो खावा पीवा। एक भैंस रख जाले, दू ठे भैंस रखले, गाय बरधा रखले, एक बेच देता कहाँ, जीव हल्लुक हो जाए। दिल्ली से आहिन कमाए के, उनकर से निधिये ना टूटल, उनसे मतलब ना रहला कौनो चीज के। अरे अब रही दिल्ली में, वाला काम धंधा करत रहे, नैहरे में हाँ, कुछ दिन जनो आराम तो कैले। आराम कैले। ओही दादा रे से तू मरत रहा, तू मर जाबू एक दिन दादा करत करत। जाए अपने घरे हूँ। जाए अपने घरे। हाँ। समय चली जाऊ दिल्ली। हाँ, घुमावता है या झूठा लड़का सियान हो गए, चल गए पढ़ाए हुआ, खाली का खेती करौला, बाड़ी करौला, ना संडास, ना बाथरूम, चल जाओ बगीचा में डब्बा लेके, ये खाली काम है। तो का करे संडास बाथरूम जौन हम घेरत हऊ? नहीं। जहाँ पाए हो तू वही करवा ले हो तू बियाह शादी अपन। जहाँ किस्मत खराब रहा के भगवते पंडितवा। हमार किस्मत खराब रहा जौन तोहसे पंडितवा कंगलुआ करौले से कंगलुआ कहे कि बहुत जोड़ी अच्छी है, पतरा है तो का? तू है ना ज्यादा पतरे में तू खतरा है या बीमारी है या। खाना चाहिए सबके, खाना ले हैं सब जने। अरे हमें पता रहा उतना तकनी कलकही मिले जौन मेहरारू तो हम बियाहन करे हो ससुर जौन फंस गया बियाह का। देखा, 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 देखा। अरे तो सही बाऊ मारत हन। हाँ, बाऊ सही तोहे मारत हन, गलत ना करतेन मारतेन। हमहू ओन्ने झूठे भड़क जाइत है। मिल मिल तोरा लोगन हमें मारत है, मारा, मार, बहुत गुस्सा लगत गया भाई। अरे हमें ये बुढ़वा करावत हउ, ये जौन बुढ़वा के भगवती ले जाके माता माई ले जा, कंचोदवा मले जिंदगी एकदम नाश कर देला, वो रात दिन का चाहिए। हम्मे तो पंडितवा के ऊपर गुस्सा लगता, सरवा गन्ना ना सही बैठा है। अरे मिल जाता सार, ओकर कपार फोड़ देइत हम। हमरो करम फूट गया, तू हमरे लायक रहला, हम हइसे, तू हइसे, तू खतम हो चुका है, देखत ना आया, हड्डियाँ रह गई है। उन्हें तो जौनो चाहत रहा, जौनो दक्षिणा, और सार जौनो बिना गन्ना बन्ना के भाई, वैसे कई दिन बियाह। किस्मत फूट गई है ब्रह्मा। इनसे छुटकारा हमें दा। रोज का चाहे रोज, तोहार माई मर गए ना, तोहार बाऊ चल जाते ना, बड़ा निकरात घरे का चाहे मर जा, काहे हमार बाऊ मर जाए? तू है ना, तोहार बाऊ मर जाए, तोहार परिवार मर जाए, तोहार खानदान मर जाए, सब मर जाए और आ जाए। अरे तोहार माई मर जाए। हमारे माई मर जाए। हमारे माई कयामत। हमरो बाऊ कहू जी। हमारे माई कयामत। दिन भर लेटी रहा, तनी सरवा आराम करे लगे, का किचाइन होई के घरे में। सबेरे सबेरे 4 बजे भोरे सबके बना के दे, नौकरानी है ये। अरे सरवा, हमरे घर आओ कि जो ना एकदम महाभारत हो गया हमरे घरे, हाँ? तोर बाऊ रोज गए। सबेर ना हो कि सरवा तांडव चालू। इतना दिन सरवा बाकी जो तो जाए। जा, ए भगवान, कौने जो धर्म जन्म हमहू पाई गे। हाँ, तोरे बाऊ के चलते कुल होत। अब देखा, देखा, रोवत, रोवत हूँ भगवान से, हमें ना एकदम तकलीफे होत बा। तोर बाऊ हमें बता छोटा उबार उबार मने तू कबो ना मले वाला रे भैया। देखा, रोवा जिन, रोवा, रोवत हूँ तू ना भगवान से, हमें बहुत तकलीफ होत है। अच्छा, ये बताओ, का करी, बाऊ के मार दे, बुढ़ापा मनई है, हाँ? का करी बतावा? बुढ़ापा मनई, वो नहीं, ऐसे चलत रहे, हम खुद धुआं छोड़ के चल जाब, तोहार बाप एक दिन न घुमा। अब ऐसे काबू? हाँ? का करी तोरे बाप, कौनो उपाय खोजे, तोहार बाप जिए ना देता हुआ। तोहार बाप ज्यादा परेशान करे हैं। हाँ, तोहरे बाबू वो बहुत वैसा ना हुआ। तोहरे बाबू मन का 4 दिन खाना बंद कर दीने करे जवा। हाँ, एक चीज कर, तू हमें छोड़ जिन जा, 4 दिन बाबू खाना बंद कर दे, चले। हाँ, अब बाबू के लिखा पढ़ी कराई ले आओ, ओकर बाद बाबू भगाई देंगे से। उ रहियन बड़ी कचाई नहीं हुए। सोचा थे ओकर बहनी के साथ में भेज दी दिल्ली का बाबू। कुछ दिन जा, हुई जो ना, मन कर जो उ ना। पागल हो गया, पागल खाना मन के भेज दा। देखा तो हम पागल है रे, पागल है रे हम। तू कहाँ आ गया बाबू? हम सुना था, सर my के मनावा था, गोड़ धइले। ए भैया, गोड़ धइले, गोड़ धइले माई के अपने। धइले। अरे सार, हमें जानत रहा तब हम पिछवा, पिछवा आए हैं। हाँ? हम जानत रही भैंसिया कर झौसी खाली। देखा ये। मच के आंसू बहावत है। कहा दे रे, हाँ? बुढ़ा गए, इनका दिमाग खराब हो गया। पागल हो गया वनी। हम पागल हो गए रे, हम पागल है। पागल है, हम पागल। आय, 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 आय। ए बाबू। हम पागल है। अरे का चाहता है, हड्डियाँ ना बचे, हाँ? हम पागल है सर, हमें पागल कहा था तू। रोज का चाय नहीं घर में होती है, रोज होता हुआ। तोरे चक्कस रे कर झौसी, तोरे चक्कस। कर झौसी, कर झौसी कहे मत, बता देती हम। हाँ। कर झौसी कहा था। काम करा, बनिया के साथ कुछ दिन चला जा दिल्ली, तोरा मन लगे लगे। तै चला जा। निकल जा, तोहने हमार घर खाली कर दे। अरे, वहाँ जावा, जावा, मोमोज खाए के मिले। हाँ? हाँ। मोमो, मोमा हम ना खाब, तोहे खा। रोज का चाय कैले हम, रोज का कैले आए भैंसिया। आँख देखावत हो तू हमें। ओराई गइली हम एक। बराबर, समझा ले। का बाबू, तू का चाहत है? छोड़ चली जाए? हाँ? रहे देबक ना हमने के। ई मटकी जब से आइ बा, एक एक थरिया हमार खानवा खाए ले जात रे कुल। हमरे अपार पेट भयल ने, पेटवा काट के रख दी कत्तो हम, बतावा, काट के रख दी। काम कर, जा जौनो दिल्ली, तई किला उला घूम आवा। तोरो मन जौनो ई घरे में रहत रहे, एकदम तोहार दिमाग खराब। हाँ सार, हम चला जाए, तू मनमानी होइ जा। ए! देख रहा हंसिया लाल के कुछ ना देले। तोरो जौन ना कलेबाज हऊ तू। एकदम कलेबाज हऊ, नैहरे तड़ी पार हऊ। कौने के लिए भागल लाली हो हम? तड़ी पार है। माई मर गई, नहीं अगर मर जातन घर खाली हो जात। कैसन? कैसन हमें जराए से? हाँ? अरे जा, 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 जा। जराए से ना हमें। जा, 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 जा। अरे हमरे माई। कैसन जरात रहे हम? का जरा बाबू, का फाने है, हाँ? ए बहिनी, बहिनी हो, अपने बाबू समझावा, आज जिंदगी है नरक कर दे। बहिनी के? बोलावा, ए कर जाओ तो। बोलावा, ए कर। ए बुढ़ावा कंचो दबार तो भगवती ले जाए, भागे से। भगवती ले जा रे। छिन पर। छुट मार, मर जा, मर जा, बुढ़ा। गिरा जा। अरे माता रानी ले जाओ, ये के मोटकी चियार के चली जाए ऐसा कह के। ए बहिनी। का हो बाबू, तोहार रोज के नौटंकी देखत देखत तो हम एकदम खिसिया गइला। तोहार की देखत हो? अपने बहन के कहते नहीं। ए भगवान, उठा ला, उठा ला, हम ना है बुढ़वा के उठा। हाँ, ले जा, ले जा। ई भैंसिया के ले जाए मैया, मैया ताके कटोरा भर फूल चढ़ाइब, ई तिनहुन के ले जा। अरे बिटिया वो का या, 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 या बढ़िया का, हाँ। खाली भौजाई के साथ भौजाई, इनके लतिया देई का, इनकर दिमाग जब देखा तब ना लाते खाए वाला करला। हम जानत है त ई कर झौसिया के, नहीं, कर झौसिया नहीं, तोहार, करे तोहार बेटा, तोहार बेटा वो बहुत उज्जर है का, वो तो ऐसे है। भाई हमार छोटा उपार उपार मरन रे भाई। बहुत बढ़िया, बड़ी नीक कहा। कहो बाबू, कहा एकदम मल्ला है? आय? मरला है? चार थरिया बना। अरे बहिनी, अब बहिनी उधार जाइए तब खुल लगे थोड़े फोड़े। एक काम करा, बाबू के ले चला खटिया में बांध दे। हाँ, चल। बांध दे सर, हम पागल हो गए का? तू पगला हो गया। पागल है ना भैया, फोड़ दब कपड़वा मारी के तो। फोड़ दे तो चल वही बात। हाँ। हाँ, दवाइया के कराए? फोड़ दब। बहुत मार मार दब, तोहर सबके इंजन सीज हो जाएगा तो। निकल हमारे घर से। काहे निकली? खाली हम बियाह करन के आली हम। अरे माई। ये बुढ़ऊ एकदम बौराई गल है का? अपने बाप के रे राम। निकल है। हम कैसे ऐसे कपड़ा अपन फोड़ लिए घर में आई, हमारा मूड खराब कर देला हुआ। एक काम करते, भाग, भाग, चली नैहरे तक चल पहुंचाई दे सीधा। कुल तोरे चक्कर में होत है, जब देखा तब भौजी हमेशा नैहरे भागल रहथिन, तोरे चक्कर में बस। ई नैहरे से आए ना कि तूफान देवा झगड़ा। चल। अरे काहे का खाना हमें बना के ना पूछे से? काहे के ना दे रहे खाना बनाई के? चार बेला खाना चाहिए तो है। हाँ? चारों बेला चाहिए। हम 10 बेरी खाब, 20 बेरी खाब, हमार मन ले आओ तू। हाँ, कुल घरे के राशन तो तोही खात है। ये भैंसिया खाता। बार बार भैंसिया खात ना रे, खियाए त गइली, खाए त गइला, तू तो एकर मर जाता उसी इतना बोल बोल के भौजी को बहुत ज्यादा बोल ना सकत है अपने बाप के। का बोली, तोहे बोली, के नहीं बोली, केकरा से बोली बतावा? मरने लोढ़ाए, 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 लोढ़ाए मर ले आऊंगा। अरे बाबू, सरवा सोचे जाओ ना, दुपहरिया में तनी सुती, आग लगा कि चाहे नहीं करे। सर, इतना कमात रहा तू, जब से ई करझौसी आया देखा। ना, कुल पैसवा तोहर पता ना चल भैया। साड़ी झलकौआ साड़ी पहनत है ने। देखा, साड़ी तू लुगा। पहनना साड़िया, तोहर सही, जवाई। सही। ए बाऊ हे, कैसे तू साड़ी में लुगा देखत हउआ? नहीं। तोहर लिया चड्ढी और बाडी पहन के जो ना गाँव घूमा। ए भैया, तू सठिया गल है का एकदम? सठिया नहीं गए, मेरे मेहरारू के लुगा देखत है, कुल देखत है, ते नहु खरीद लिया दे दे। मैं झलकौआ पहनावा, पूरा इंडिया घुमावा भैया, पूरा जिला जवार घुमावा, घुमावा, देख के, देख के सार सब। बुढ़वा मल्ले ना, अपने बाबू पागल खाना ले जा तू। चला बाबू, चला। कहाँ रहा है? चला। छोड़ दे हम। चला यहाँ से। छोड़ दे कहाँ? नहीं, नहीं, लिया चला घरे में और बंद कर कवाड़ी जो है ना, डॉक्टर को बुलावा हुई। का सब? हाँ, डॉक्टरवा आई ना, हाँ, इनके बड़का पटेल को बुलावा। समझ में आई। पागल है के रे? हाँ। पागल हो ही गया तू। पटेल का करी है? उधार जाइए ना। तुम्हारे दिमाग के जो है ना, ब्रेन सही करी है। ब्रेन सही करवाई बस साहब। घर में का होए? सर, ब्रेन सही करवाई बस। अरे बाप रे। अरे, क्या पे बुढ़वा देखा? हट, हट। छोड़ को दिया रे। अरे बाप। आय, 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 आय। अरे, जंगवा गइल रे। इधर ये, इधर कहाँ है बाबू? अरे। अरे, तेरी की। हे भगवान। कहाँ था भैया, गलिया चला गया। इन्हें लेके पहले कवाड़ी बंद करा, बंद करे के बाद जानो ना, सीधा पटेल के बुलावा। लेके जा। पटेल डॉक्टर के बुलावा। मार नहीं। और तू भाई भरा, चली तो मायके लियाइ के। इन्हें लेके जा। जब बना देख रे, साटा बाजार आ जात रहा हमार। ठीक करत तो है। हाँ, ठीक करत। जैसा आय, छोटा कान बाऊ। ठीक करत सर। हाँ, सही करत। हट रे, हट, हट, हम जा, हम घर छोड़ के चला जाते तो। जा। जा, जा। पूरा घर खाली कर दे। हाँ, जा। पूरा घर एकदम खाली कर के चल। अरे। अरे, तू जाता भला घर खाली करके। हम जा। जा। उधर है, उधर है रे माई। अरे। ले जा अपन माई के। उठा रे। ले जा, ले जा बाऊ के, ले जा। उठा हमें। अरे हमार धोतिया सामा। जा। रहा भैंसिया। रहा इधर। भाग जाता तू। रहा तो। चला। तू बैग वैग भर ला और चला, तोहे पहुँचाइ देई। यहाँ रह ना पाइबू तू। बाऊ, तोहार जिंदगी नरक कर देला हमारे। हमार नरक होइगा, तोसे बियाह करे है और उनकर बेटवा होई के। कैसन हमार जिंदगी, तोरे साथ जिंदगी नरक होइ गइल है, हमरा रहले, हम ही चल जाई। और का, जब देखा तब सरवा किचाही नहीं होत रहत है। कतन तोहार बाऊ करावत हूँ, तोहार बाऊ करावत है। बाऊ जो सही से खाना पनिया देबू तब ने, जब देखा तब किचाही नहीं, किचाही नहीं करे रहत। अरे सवेरे सरवा गिट्टी बस उठावा करा, गिट्टी ना उठाऊ, हाँ? केतना करे हो जी ऊपर? के बतिया बताया? 11 बज गए बा, तोहार खाना ना बना, केतना भैंसी गोरू में चलो पीली हऊ तू। पीली हऊ, चार ठो बहनिया बन्हले है, बेच देता कान अपन बहनिया के। वह तोहार जो ना काल हो बा। नहीं, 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 कैले बेच दे तो पैसा खर्री खर्रा जो गिनती करे लगबू, केतना बा, केतना बचान। जब से बुढ़िया मरल, उ बौराइ गयल हवन, समझला? ऐसे चलत रहा ना तो हम खुदे चल जाब, एकदम से तू वहीं को छोड़ के चल जाब। न रहब, ना रहब, ना रही बास, ना बाजी बांसुरी। एक काम कर तू ना, बौराइ गया तो अपने माई साथे सेटिंग कराइ दे। ए, हमार माई खलगर या का, हमार बाऊ ना हउवन, तू भगौती ले जाए। इतना बौराइ गहन बाऊ हमरे। रोज कचान कचान जिंदगी एकदम खाए गला लोगन कैले रात। तू ही को, तू ही कम तोरी नया, तू अगर सरवा, हम ऐसे ना झुराइगे। जब दिन भर सरवा अगर खाना पीना खात पियत रही, त हम उस तई शरीर में रही। ना झुरा के सरवा लकड़ी होई के। एक तो बउआ हमार लियान बॉयलर से बियाह कई देहन। जा, किस्मत सरवा हमार फूट गई। ई बाऊ के चक्कर में ना सोचा थी बाऊ के छोड़ छाड़ दे, बस। कहाँ भेज रहा सारों के? ओका कहाँ भेज रहा कहता? हाँ? फिर आ गया तू मर्दवा। कहाँ गए? गए? गए, भाग गए। हाँ? हाँ। भाग गए? हाँ। जो लइका ओका पकड़ के। अब हम पकड़े उकड़े नहीं जाब। खाना खावा। भैया, खाना क्या बना रही? खानवा अब गए, अब के बनाए खाना पीना? हाँ? हाँ। जा, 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 पकड़ लिया। चल, हम पता ये पकड़ लिया। हम ना जा, तू जा पकड़ा। हाँ? खाना खाबा? करम मोटकी की बहुत याद आ रहा भैया। याद आए? हाँ। का करे किचनिया करत है इतना? नहीं तो काहे का हम खाना में ज्यादा समझ जा रहा है, का हम मारे से कंचली, कंचली। हाँ, सही करे से मारे से। हाँ। अब गए ला, अब खाना ना बटखरा खाए। ए पतैया, चल रे भैया, देख रे कहाँ गए रे। तू बनावा, अब हम ना जा बनावे। हाँ, हाँ। चली जा, त हमारा सरवा जीव छूट गया, जा। पतैया रे, अरे बाप, कहाँ गए रे? चली देखी, हमें लगा सही चली गई का। तो बुढ़वा जी ये न दे।